अरे बहिनी ललिता, जल्दी जल्दी सगवा वगवा काट लियो, तउने भैया अब्बे खिचड़िया लइके आवत बाटे ना, तो अपन बना रहा खाना वाना, आए के खाए पी लिए, जान पाई बाटे ना, यहीं बैठी रहबू लइके। अब्बे आई जइहैं, फिर ओकरे बाद चलबू बनावे सनावे। अरे दीदी, अब करते तो बाटी, बैठी थोड़ी ना बाटी, यहाँ देखत बाटू तू। और ओकरे बाद गैसो ऊपर से खतम बाटे। भैया पता नहीं कानी कहाँ बाटे, कलुओ पता नहीं कानी कहाँ बाटे। नाहीं तो उते दुइ के दुने मासे केहू ना केहू जाए गैसो भरा लेके चले उते। अरे बच्ची, गैसवा खतम बाटे तो चूल्हिया तो हइये बाटे। चार रोज से चूल्हिया पे खाना बनत बाटे, अब आज चूल्हिया पे हियाँ बन जाई तो कौनो बगत बाटे? ई थोड़ी कौनो माने बाटे, गैसवा नाई बाटे तो गैसवा आई तबे गैसवा पे खाना बनी। ऐसा कुछ नहीं बच्ची, चूल्हिया बन जाई ना। देखो दीदी, हम चार रोज से ना चूल्ही पे खाना बनाई बाटे, हमार मुंह एकदम करिया होइगा बाटे, आँख में है धुआं लाग लागी, आँख हमार लाल हो जात बाटे, जान पाई बाटे। हम चूल्ही उल्ही पे खाना नाई बनाए पाइबे, का जान भर ले लियो। कह दियो बूढ़ा से ना कि गैस भरवाई दी अपने बेटवा से ना कह के, नहीं तो खाना वाना खावे के ना पहिए के, एक बात का ध्यान रखे रहो। अरे भौजी नहीं के, अबहीं चार दिन से गैस आई गवा घरे का, नहीं जिंदगी भर हम चूल्हे पे खाना बनाए डान बाटे। हमार कौनी एंगल से ना मुंह हमार करिया लागत है, आय? कौनी ओर से ना हमारी आँख लाल बाटे? ये का तनी बताओ तू हमें, छछंद ना पालो बच्ची, जवन करे खो तवन कई लियो। यही के नाते बूढ़ा चिल्लाती, कौनो दूसर कारण नहीं है, जान पाई है। देखो जिज्जी, जब तू बनावत रही चूल्ही पे खाना तब मजबूरी रहा, गैस नहीं रहा। अब गैस आई के बाटे तो कवन जरूरी बाटे चूल्ही पे यहाँ खाना बनावे के? अरे धुआं लाग लाग घरा वैसे पूरा करिया होई जात बाटे, ये का तोरे नहीं देखात बाटे? अरे करिखा लाग जाई ना, छुड़ावत छुड़ावत नानी याद आई जाई, लेकिन तो चूल्ही के करिखा ना छूटत नहीं जल्दी। यह एक बात ध्यान रख लियो। अब गैसवा भराए लौतीन तो वही पे बन जात है, पट दनी लाइटर मारो, चट दनी खाने बनाओ। अब चूल्हा रहत है तो ओका आग जलाओ, ओका फुकरी लेके फूंको, ओकरे बाद उ बरी, तब कहूँ बनाओ, दुनिया भर के झंझट रहत है। अरे ये बच्ची ललिका, तू घरा के टेंशन ना ले कि घरा करिया होई जात बाटे। अरे माटी के घर हुए, ई तो है नहीं कहूँ पक्का के घर हुए कि जौन तू टेंशन लेत बाटी घरा करिया होई है, ओका बरस मार मार छुड़ावे के पड़ी। अरे चार छह महीना बाद वैसे ही गिरी, ओकरे बाद फिर पक्का लदी। तू ना परेशान हो का खत्ती, जाओ चुपचाप मार के वही चूल्हिया बनाओ और गैस वैस खत्ती छछंद ना पालो, जान पाई बाटे। अरे हाँ बुजरो, अब्बे अपना बनावा खुद ना, तब पता लागत वही लागी। अपना तो भैंस जैसे बैठ के खाली खाली हुकुम देख जानत बाटू, ना कोनो काम करे, ना कोनो काज करे, कहीं खाली मटर छील दियो, ओकरे बाद खाली हुकुम फरमाओ कि ई कइ लियो, वो कइ लियो। करे तो हमें पड़त है ना, हमार जियरा जानत है कि हमरे ऊपर का बीतत बाटे। अब गैस रहत तो पटाक से लाइटर मर देना, अपन जल जात, गैस बनाए लेतन फट देनी। अब चलिए वो कंडी लाई, तेल छोड़ी, जलाई, फूंकी, दुनिया भर के आँखी में धुआं लागत है, परेशान हो जाए पड़त है तुमसे। ये कुल नहीं सोचत बाटी बुजरो ये। अरे का भुनभुनात बाटे, हाँ? का भुनभुनात बाटे? थोड़े तेजे तेजे बोल, हमहू तो सुनी का कहत बाटे त। अब सगवा वगवा काट ले बाटे तो का कानी का बैठे भुनभुनात बाटे तू? ये का नाई कि जा चूल्हा चक्का बारी अपन, ओकरे बाद बना सना के तिहारे कह दी। अब आ कहिया घरे भैया बैठे हैं, तब ओकरे बाद तो जाबू अपन चूल्हा चौका बरबू। अरे का करत बाटी तोहरे दुइ के दुनो जनी? तमनवे से ना देखित बाटे, मटर लेहे तू बैठी बाटिउ और साग लेहे तू बैठी बाटिउ। मने भाई काट नाई भई बाटे। और कब आवत बाटे मोटका तोहरे भैया, हाँ? खिचड़ी उचड़ी लेके आवत बाटे, सुनन बाटे, का भवा भाई आए वाए नाई? अरे अम्मा, फोनवा किहन ना, तो घरे से ना निकल दिए बाटे। अब सामान ढेर रहल, आधे फाने लेके आवत बाटे, आरामे से ना लेके आवत हुइहैं। ई तो है नहीं कि हवा की तरह लेके चली अइहैं। अब ये सोचा जात बाटे कि आवे जब तक मटर वटर छील ले बाटी, साग वाग काट ले बाटी ललिका, चल के मटर वटर छौंक दिए और साग वाग बनाए लिए, खाना पीना अपन गरमे गरमे बनाए रहे। नहीं ठंडी वंडी इतना कुल्ले हुआ बाटे, देखते बाटू खाना जल्दी बनाए जो सरा लल्ला के पानी हो जात बाटे। अब ये फोन सोन लाओ के पूछ ली बाटे ना, अब्बे कहाँ पहुँचा है, कहाँ नहीं पहुँचा बाटे, वही हिसाब से अपन काम काज आगे बढ़ावा जाए। अरे हाँ, हाँ, यह मेर में सेवा सत्कार में लगी बाटे, जैसे जान पड़त बाटे हीरा मोती लेके आवत बाटे। हर दइये तो खिचड़ी लेके चला आवत है, जैसे खाली खाली दाल चाउर बांधे और कौनो चीज तो लेके आवत नहीं रहे। मने का लेके हीरा मोती लेके थोड़ी नहीं है, जो यह में सेवा सत्कार में लगी बाटी। अरे नाई, नाई अम्मा, अब की वही मेर नाई लेके आवत बाटे। अब की बेटवा उनके कमाए लाग बाटे, जान पाई बाटे, सबका खत्ती साड़ी लेके आवत बाटे, चूड़िया, कंगन, दुनिया भर के हर एक चीज, हर सामान लेके आवत बा सबका खत्ती, जान पाई बाटे। ऐसे मेर नाई बाटे, खाली खाल वही दाल चाउर बांध लिए, दाल चाउर लेके चला आवे। अब की सबका खत्ती साड़ी लेके आवत बाटे बाकायदा, अपन चूड़िया लावत है, कंगन लावत है, हर एक चीज लेके आवत है, जस लेके आवत है सब खिचड़ी ना वैसे, जान पाई बाटे। अरे हाँ, हाँ, अब तू हमही के बतैबू। मने 10 साल तोहर बियाह हुए होई के बाटे और 10 साल से हम देखित बाटे, ऊ आदमी बिना दाल चाउर के और कौनो सामान लेके आए नहीं सका बाटे। और कैसे तू कहत बाटे कि साड़ी लेके आई, चूड़िया, कंगन, दुनिया भर के सामान लेके आई? हमें तो नहीं विश्वास होत बाटे, जब तक अपने अखिया से ना देख ना ले हम, जान पायु है। अरे नाई अम्मा, अइसन बात नाई बाटे। फोनवा लगाए रही जिज्जी तो हमहू रहन वहीं, और समनवा कहे बाटे इनके भैया कि अबकी लइके आई तो बाटेन, ई सामान बाटे। बूढ़ा से ना बताई दियो, हर दइया ताना जौन मारत ही कि कुछ लइके नाई आए बाटे। अबकी उनके अखिया खुला खुला रह जाई। अइसन कुछ बात नाई बाटे, लइके अबकी आवत बाटे, जान पायो है। ए तो ठीक बाटे, लइके आवत बाटे तो अच्छी बात बा। हमहू देखित बाटे, चलित बाटे, कौन मेर काव काव लइके आवत बाटे, बैठित बाही ऊपर आ देखित बाटे हमहू। और जल्दी जल्दी तोहरे लोग करो, पता नहीं कानी का बैठे ही लुसरे लुसरे करत बाटे, जान पायो है। अरे अम्मा, हम एका कहत रही, गैसवा खतम होई के बाटे। अब भैया आवे तो कलुआ से ना कहियो जाए भराए लउते, बगलिए तो बाटे गैस एजेंसिया, 5 मिनट लागी, अब भरा के लइके चला जाई तुरंत, आपन जल्दी जल्दी बन जाई, एका ना कहत रहन हम। अरे बच्ची, गैसवा खतम होई के बाटे, तो चुल्हिया तो हइये बाटे, चुल्हिया पे बनाई लियो, कुछ मजबूरी समझे के चाहे थोड़ बहुत ना। ये मेर थोड़ी होत बाटे कि आज गैसवा खतम में फिर लगे तुरंत गैस बनाओ तब भराओ तब खाना बनी। अरे बच्ची, थोड़े मजबूरी समझो, ओकरे बाद गैस भराए उठी, परेशान ना हो, 2-4-6 दिन के बात बाटे। अरे अम्मा, बात उ नाई रहा, अब तुमसे का बताई, चुल्हिया बारे के बाद ही मुँहा उहाँ फूंकत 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 पिराए लागत बाटे। और धुआं महिया जब अखिया लागत ना, तो यह मना कहत एक लात मार के दी चुल्हिया जाए फूट, ओकरे बाद जीवन महिया चूल्ही उल्ही पे खाना बनावे गया पड़े। तुमसे का बताई, यह कुल दिक्कत परेशानी बाटे, जानत बाटू। इहे कमी बाटे आजकल के नाई नवेली कहिया दुलहिन कहिया। मने बताओ, जिंदगिया भर आपन हम चूल्हिए पे खाना बनावत चली आए, उन्हें गैस चाही। 4 दिन उन्हें चूल्ही बनावे का पड़त बाटे, नानी माई कुलिया याद आई जात बाटे। अरे बनाई ले 2-4-6 दिन, ओकरे बाद गैसवा भराई दी, हमें ना परेशान हो जान पाई बाटे। अरे अब का बताई, कौनो दिक्कत परेशानी है, यही नाते नाई भराई बने। हम खुदे सोचित बाटे कि तोहरे लोग का करे चूल्ही उल्ही बनावे जाओ। ए अम्मा, इहे बतिया तो हमहू एन्ने समझाइत बाटे कि अरे बहिनी बनाई लियो चुल्हिया पहिया खनवा बहिनी, अबहीं कौनो जरूरी बाटे कि आजे भराई लियो गैसवा? अरे अब आवत बाटे हुए, अब चलो गैस भराओ, बगोरो ही बैठ गई हैं, तब तक तो आधा खाना होए नकचान रही ना। यह मेर थोड़ी ना होत बाटे बच्ची कि हाँ खतम भई आजे तो आजे भराओ गैस तबे खाना बनी। अरे चुल्हिया बगलिया का करे रखा रहत है, अब बिद्दे से बिद्दे गैस खतम होइ जाए, चुल्हिया बाटे आपन पट दनी बारो चट दनी बनाई लियो, जानियो। एक काम करो बच्ची, आज बनाई लियो कौनो मेर से ना, 2-4-6 दिन बाद ही छोटका बेटवा हमार कहित बाटे पैसा लगावे कहिया, जैसे पैसा लगाई सो पहिला नंबर तो हम गैस भराई देब, फिर ओकरे बाद कौनो काम करब, जानियो। अब दिक्कत परेशानी है, थोड़ा का समझो, चुल्हिया पहिया बनाई लियो, अपन कंडी वंडी लकड़ी उकड़ी तो हइये बाटे, कुल झुरान पखान बाटे, बरत देर नाई लागी, धुआं हुआं नाई लागी, जानियो। बनाओ, बनाओ, तोहरे लोग जल्दी जल्दी काट लियो, मटरवा निकोलो फटाफट मोटका, लइके बैठी बाटी वैसे, भैया तोहरे उते होइए जानी बाटे, चली हम ऊपर बैठी बाटे। अरे ई का बाबू, भैया आवे कहत रहे, अब का भे तू लइके आए बाटे, वो मोटरसाइकिल वाइकिल नाई, पैदल ही मुड़वा भैया लाद के लइके आवे कौन जरूरत रहे आए? अरे बुलाए ले होते भैया कहिया, अपन भैया लइके चलाए होते। अरे या बिटिया, ओकर सारे का बात ना करो। सुबेरवे से ना कहत कहत परेशान होइ गयन, लेकिन तो ना यक्को जक्कर हाँ हाँ नाई होरिस कि हम लइके जा बच्ची के यहाँ खिचड़ी। और जब उ नाय लइके जात बाटे, तो रीति रिवाज बाटे, हम कहन अब का करी, हमही के लइके चले के पड़ी। लइके चला आयन बच्ची, और का बताई तुहसे अब हम। सामान वामान खरीदनी है, रस्ता महिया आए कहिया, आपन फिर ओकरे बाद एक ठो टैक्सी बुक किहन, गउँवा के बाहर तक लइके आए गएन, भैया यहीं से ना मूड़े पे यहाँ लदवाई दियो तू, का घरा जाबो तू। अब मूड़े पे लदवाई दी तो यहीं बाहर से ना लाद के लइके आई दो बच्ची। बात तो एकदम सही कहत रही मोटकी कि अब की हमरे बाबू बहुत सामान लेके आवत है, सामान तो बहुत लेके आए कि दादा देख कहीं हमार तो करजा वरजा जुड़ाई के तुम देखत बाटे कितना सामान बाटे, हैं? अरे अब का बताई, चूड़िया, कंगन, साड़ी, सोने का कंगन, कुल बड़ा सामान लेके आवा, लागत तो बेटवा एकर बड़ा पैसा कमात है दादा। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, ई कुल उतारो बाबू, अब बनाइत बा खाना वाना, दाना वाना छौंकित बाटे, और चलो खाओ पियो, आराम करो थोड़े देर, जान पाए बाटे। अच्छा बिटिया, त पगलान तो नाई बाटे, मने एका कुल लइके चले आइन बाटे हम, और तू कहत बाटी आई बैठी खाना पीना खाई, मने हमार धर्म भर भ्रष्ट करवे बाटी तू। मने हम बाप होई तार, और बाप अपने बिटिया के घरे खाना पीना का पानी तक नाई पियत है, मने एका तू भूल के बाटी, एका बताओ तो हम। अच्छा तो ठीक बाटे, कुछ खाबो पीबो नाई, लेकिन तो बैठो आराम करबो। देखा कुल उतार के यहीं नीचे में रख दियो, जान पाए बाटे, ले गरुआत बाटे जैसे कि का। अब्बे लगाई तो भैया के लगे फोन, तब बताई बाटे, वहाँ को हुरमतिया ना बिगाड़ दें तो ताजुब कली का बात बाटे। अब भैया बाबू बहिनी, तो केकरे केकरे घरे अपने नैहरे से खिचड़ी आए बाटे, कमेंट करके बतावा जाए। और के के भैया बाबू अपने जैसे कि सिस्टर बहन या और केउ भाई खिचड़ी लेके गए हो आप, आप लोग भी कमेंट करके बतावा जाए। तो आज के वीडियो बस यहीं तक है। अगर वो वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब कर लिया जाए, साइड में बेल आइकन घंटी हुई का प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सका जाए।